हमार गोलू खाइ लिए बिस्कुट, बिस्कुट खाइ लिए। का जनी का खवाए रहत ही हमरे बेटवा का, खाना पीना का नहीं सही से खवावत पियावत ही कि नहीं। यही टाइम हम आवे लागे तो अपने बेटवा के बरे एक पाकिट बिस्कुट लइ ली थे कि आपन चाय वाय ना मिले, आपन पानी से बोर के खाइ ले। खाइ ले बेटवा, गिलास में पानी लइ लिया, बोर के खाइ लिया। मम्मी, काहे ताई नानसी के नहीं दिए दू? नानसी को दे दी, नानसी हमरे साथे खेलत रही। नानसी के मम्मी चिज्जी लावत तो हमका देत ही, हमहू नानसी के दे देत, नानसी खाइ लेती। नानसी रोवत रही ही जौन चिज्जी नहीं दिए दिहू। अरे बेटवा, का नानसी के देबा? कत्ता हबै, आठे बिस्कुट रहत एक पाकिट मा, आठे ठे बिस्कुट रहत, खाइ लिया, तू खाइ जा, अबही वहू खाइ लिया, उनका चार ठे दिए पड़े, चार ठे तू खाबा, तो का खाबा? ओहो, तू खाइ लिया अकेले, यही ताई तो हम तुहिन का दीत, तुहका बोलाए लाइन है, नहीं वही थी ना दे दी, दू मिला खाइ लेत्या। और भला कहा, देखी नहीं नानसी की मम्मी और अम्मा नहीं जानी, नहीं तो बहुत हमका बिगड़बो करती। और काहे ताई दूसरे के दी, हम अपने पैसा से लाइत कि उनके सबके पैसा से लाइत है? नानसी मुला अम्मा रोवत रही, अपने मम्मी से बतइहैं जरूर। अरे रोवत रही हुई, बतौती नहीं, बतइहैं तो। का हुआ, हम केहू ठेका लिए ही का बिस्कुट लइके आवे के, चिज्जी खवावे का केहू के लड़कन का? मम्मी, वाह गोलू बिस्कुट ले आए, गोलू भैया हमहू को बिस्कुट दे दिया, हमहू खाबे बिस्कुट। हमार मम्मी चिज्जी लावत तो तोका देत ही गोलू, हमहू को दे दिया बिस्कुट। देखा हमार मम्मी खाना बनावत तो तोका देत ही ढेर ढेर चीज ना, हमहू को दे दिया। हम ना देबे बिस्कुट तोका, अबहीं हम तोका दे देत तो एमा बचे का आए? एमा कई बिस्कुट रहत है? चारे छह ठे तो बिस्कुट रहत है, आधा हम खाबे, आधा तू खाबू, तो एमा कई ठे रहिन जाए? हम ना देबे, हम अकेले खाबे। हाँ, हमार मम्मी हमरे बरे लाई है, तोहरे बरे थोड़ो लाई है। तोहार मम्मी हमका का दे देती? कुछो नहीं देती तोहार मम्मी। हाँ, हमका बिस्कुट चाहिए, हमका यही लगाते बिस्कुट चाहिए, हमका बिस्कुट चाहिए, हमका बिस्कुट चाहिए, हम नहीं जाएंगे, हमका बिस्कुट चाहिए कि तो हम रोबे। अरे गोलू, जो दिए के नहीं रहा तो कब से आवा हबे तक का खाए डाए होता, काहे बिना लइके बैठा है? नैन्सी कहे बे दिखाऊ भे नहीं जाते अपने कमरा में खाते सब केहू बैठ के। और जो एक नान के वो लड़का है, देखा दिए के ना चाहिए, छोटका तो कौनी टीना है, जो अपने बेटवा के दे दिए, हमारे बिटिया के ना देबू? हम तो तोरे बेटवा के सब कुछ दिए थी, एक्के टीना जाने तो है बेटवा अपने बिटिया का। और तू कुछ लावत तो अपने बेटवा के दे दे, तुम्हें बिटिया के देबे नहीं कर तू। तू का ये टीना करे के चाहिए? और देखा अब रोवत यह है, कसक हम चुपवाई कहाँ जाई, तुरंते बिस्कुट लावे आई। जिज्जी, हम केहू के लड़कन के ठेका नहीं ले है कि चिज्जी खाए के ना खाए। हम खाली अपने बेटवा के बरे चिज्जी लेके आई है, समझो। हमरे इतना पैसा बाढ़ा नहीं है कि हम सबका घर भरे चिज्जी खवावत रही। अबे स्कूल से चली ना आवत ही, न पूछी खाना का न जांची, शुरू होइ गई। स्कूल में रही तो हमका भले रहा थे, खाना पीना वहीं खाए ली थे, और हमार गोलुओ जाए लायक हो जाए स्कूल तो निहुक ले जावा करी तो हमका भले रहा करे। वहीं जौन मन कहा करे वहीं से खाए पी के आवा करी। घरे में एक चीज खाबो करे तो इनका सबका परसन ताप रहा थे। अरे छोटका कहे बिना यही टीना कहा दिया, हमका सबका कवन परसन ताप रहा थे, खा चाहे जवन कुछ आपन लेत हूँ, अपने पैसा के लेत हूँ भाई। और तू कमात या, हम नहीं कमाई रहे, हम अपन घरे टहलिया करी थे, हम नहीं जाइत कहूँ पढ़ावे लिखावे, तो का भाई मुला की ई हमका कवन हुआ है? हम तो अपन बनाई खाई थे, हमहू सबका दी थे, खा थी, तोहारो लड़का खा थी, हमारो लड़का खा थी, सबे घर में जे के हुआ है खा थी। और हमका कौन परसन ताप है, चाहे जवन कुछ खा पिया, यही टीना काहे बिना कहा करत हूँ हम ऐसा छोटका। का भाई नैन्सी, काहे बिना रोवत है? का भाई, के मारी से? अम्मा, चाची बिस्कुट लाई है, चाची गोलू को बिस्कुट दे दी, हमका नहीं दी, गोलू अकेले में खाता बिस्कुट, हमहू के चाहिए, हम नहीं जानी था। का छोटका, यहू लड़का ना आए का, हैं? काहे ताई बिस्कुट लाओ, एका नहीं दिहू, नैन्सिया का, हैं? नैन्सिया काहे ताई बिस्कुट नहीं दिहू? काहे बे गोलुआ खाली बिस्कुट दिहू? बड़की तो तोहरे लड़का का, आपे लड़का के जवन कुछ दिए, तवन तोहरे लड़का के ज्यादा ही दे, कम ना दे। और तू ओके लड़का काहे ताई नहीं दिहू? हे बूढ़ा, हमसे ज्यादा कच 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 ना करियो, हमका जनतू नहीं अभी। और काहे बिना दी, बतावा हमका? हम पैसा लगा के लाई ही, ऐसे नहीं लेके आई ही, समझो? मेहनत करी थी, जाई थे सारा दिन कुर्सी बैठी रही थी, मेहनत करी थी, पढ़ाई थी, तो लेके आई थी। ऐसे नहीं पैसा मिल जाते, तू सबके सोचत हो ऐसे जात ही, पैसा लेके चली आवत ही, तू का सबका आवे जाए का? अरे अम्मा छोड़ा हो, ऐसे ही नहीं दिए थे, कौनो बात नहीं, चला खाए पिए के बनाई, चली खाए पिए खाना, फिर जो बाजारे बाजारे कहीं जाए तो फिर लेते आओ अपन एक पूड़ा, तो फिर वो एक एक ही रोज खाए लेवा करी हैं। जवन रोवत ही हमार कहूँ निकार होते नहीं, घर के टहले से हम छुट्टे नहीं पाई कि जाई लाई जाए। नाही, नाही, ये घरे में बहुत अपने मन के होए लाग, अपने मन के बहुत होए लाग। हमार कहा सुना केहू नहीं सुनती एक बात। आओ, जवन है कि अबे तक का जवन होत रहा, होते रहा, अब लड़कन में दुए खाई होए लागा है। लड़कन में एक लड़का के दिया जाए, एक लड़का के ना दिया जाए। अबहीं हमही तोहरे लड़का के ना दी, और यही नैंसी एक दी कुछ लाई, तो तुका खराब ना लागी? ए बूढ़ा हे, काहे ताई हमें लड़का के ना देबू, हैं? काहे ताई हमें लड़का के ना देबू? तहार दोनों नाती नातिन नाही का? कयो भेदभाव हमें लड़का मा और उनके लड़का मा? हमका पता रहा उनके लड़का के ज्यादा मया आत हो तो। उनका मया, उनके लड़का के मया। हम सब कुछ हबे ना वही। अच्छा, केहू मिला लड़त ना जा, तू सब बहुत लड़त गया, अब चुप हो जात जा। अब हम जाइत है खाए के बनवाए आवत जा। मारे के गोड़ फाटा जात है, केहू मींजे वाला नहीं है, तनिक तेल लगाए केहू खूब बढ़िया से मींज दिए। मींजे की बड़कई पतोहिया वही है, बेचारी छुट्टे नहीं पौते। एक मिला जौन यहाँ छोटका, वही तो भाई मार वही में रहा थी, पढ़ावे जब से जाए लागी केहू सेटबे नहीं करती, हमका तो एको चूर नहीं सेटती, उनसे तो कहबे बेकार है। बड़की पतोहिया जब छुट्टी उट्टी पावत तो तेल लेके आवत बैठा थे। अम्मा बैठी है, गोड़ पिरात होए मारे के ना, लावा मीन the, ओका खाए वाए के बनाई ले ही, या छोटका ताई टिफिन उफिन पैक कई ले ही, आ लावा मीन the गोड़वा तोहार तनिक तेल लगाए के। अरे पतोहिया रहा दे तो खुदे इतना परेशान रहा, तोका खुदे इतनी टहल रहा, तबो तो दूसरे के बहुत ध्यान दिया थे। और ई टिफिन उफिन लइके कहाँ चली है? छोटका उटका खाए वाए के दिए के जरूरत नहीं है। अबहीं फिर वही दिना सुनावे लगी हैं। तो उनके जितने सुना करत ना होए, उतने तेज हो जाती हैं। अरे अम्मा हुए, हम कही थे कि अबे समझती नहीं, समझती नहीं, छुअत मुअत हैं हमसे। यही ताई हुए अम्मा, चाहे जवन कहाँ सुन ली थे, हुए सही। और फिर बोलबे तो घर कैसे चली? एक मिला बोले, एक मिला शांत रहे, तो भले है जो दोनों मिला अपने अपने कैके से बोले लगी हैं, तो फिर तो लड़ाई होबे करे। यही ताई अम्मा हम कुछ बोलबे नहीं करी। तो कबो हो जइहैं अम्मा समझदार। हम जाइत है स्कूल। अरे छोटका स्कूल जात यहाँ, लिया टिफिनिया लिहे जा, जो स्कूल में लंच हुए तो फिर खाए लियो। लिया पर्सिया में आवत हुए, पर्सिया में धरिए, नहीं ऐसे में टंगना धबे है, लटकाए लिया हथवा में। हाँ, लटकाए लिया हथवा में, हम कहूँ के बैलनी है जो हथवा में लटकाए के लेके जाई। और ई टिफिन उफिन हम ना लेके जाए, हम एक बार नहीं हजार बार बताए दे ही, रोजे जाए लगबे तो रास्ता में हमका टिफिन लेके मिल जइहैं। हम बताए ही हमरे स्कूल में कैंटीन है, वहीं खाए लेबे, तो जरूरी है का हियाँ से लेके जाब? अरे बड़की, जो नहीं लेके जाते तो काहे बिना तो परेशान रहत है, आए हमरे समझ में नहीं आते। चल लाओ टिफिन हियाँ धर, वहीं हम खाबे, ऊ ना खाए, ऊ खरीदे खाना खाए, ओके पैसा बाढ़ा है। हे बूढ़ा, तू बैठे बैठे ज्यादा बोले लागू, पैसा बाढ़ा है। कह के आए पैसा बाढ़ा है, बड़ा चली है तू। अच्छा हम जाइत है, हमका ऐसे देर होती है, तू सबके और देर करत हुआ जाए। नहीं, नहीं गई अम्मा, हम तो कहीं लेहे जइहैं, अपन खाए लीहैं, बढ़िया पूड़ी सब्जी बनाए रहिन, भरे रहिन, मुला लाइन नहीं गई तो का करी? अरे हियाँ लावा टिफिनिया, हम खाबे, लई जाए चाहे ना लई जाए। हियाँ इनका जतने रोज रोज बनाई बनाई दिए, वतने इनकी नखरा बाढ़ा रहा थे। जवन तू रोज बनाई बनाई दिया थू ना, यही ताई इनकी नखरा रहा थे। अबहीं केहू पूछे जाचे ना, तो फिर ठीक रहे। तो बच्चों, जो कल होमवर्क दिया गया था, उसको किए हो? लाओ, एक एक लोग लाओ, किए हो तो चेक करें। हाँ, हाँ मैम, किए हैं, किए हैं होमवर्क कल वाला, सुनने के लिए भी तो बोली थी। अरे सुना भी जाएगा, सुना भी जाएगा, और जिसको भी याद नहीं होगा उसकी पिटाई होगी। लाओ, पहले जो काम दिए थे उसको चेक तो कर दें और दूसरा वर्क दे दें। एक एक बच्चा लाइन से आएगा। मैम, प्रिंसिपल सर ने हमें भेजा है। अरे अंकल जी, क्यों भेजा है प्रिंसिपल सर ने? कोई काम है? हाँ, काम बहुत जरूरी है। जो सर फाइल तैयार करने के लिए दिए थे, वो तैयार की हैं आप? और जो जो लोग नहीं तैयार किए हैं, उन्हें आज स्कूल से बाहर निकाल दे रहे हैं। अरे, वो फाइल तो लाना ही हम भूल गए, अब क्या होगा? अब तो हमारी नौकरी खतरे में है आज। हाँ मैम, आप भी तैयार हो जाइए, नहीं तो कोई योजना निकालिए फाइल की। अरे, अब मैं क्या करूँ, कहाँ से पाऊँ वो फाइल? घर पर ही रह गई है। मैम, ये कोई फाइल है आपको देने के लिए। एक लोग बाहर आए थे तो मुझसे आपका नाम पूछ रहे थे, पूछे कि जानते हो? हमने कहा हाँ, तो बोले कि ये फाइल उन्हीं को दे देना मैम को, तो ये फाइल आपको चाहिए, आपके काम की है। अरे हाँ, हाँ, ये तो वही फाइल है जिसकी मुझे आज बहुत ही जरूरत है, जिसकी वजह से हमारी नौकरी खतरे में है। लाओ, लाने के लिए धन्यवाद। कौन लाया था आपको? ये फाइल किसने दी है? एक मोटी मोटी महिला थी जिसने हमें ये फाइल दी है और बोली थी कि आपको दे देना। अच्छा, अच्छा, लाओ, लाओ, प्रिंसिपल सर के पास लेकर जाना है इसको। धन्यवाद आपका बहुत बहुत। अरे मैम, हमारा मत धन्यवाद कीजिए, उसका कीजिए जिसने ये फाइल हमको लाकर दी है। हमार बच्ची के बात तनी तनी और बाढ़ जाए, जौन छूट रहा थी छूटे ना, या चुड़की में पूरा आ जाए। सही सही। अम्मा, हमार बार खूब बड़ा बड़ा होइ गए, सही सही मम्मी। अउ का बिटिया, तोहार बार तो बड़ा बड़ा होइन गा है, बढ़िया। कुछ दिन के बाद हमार बिटिया रानी चोटिया करिहैं खूब बड़ी बड़ी के। ए मोरी बड़कई जिज्जी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे छोटका, का भई, काहे ताई रोवत हया? आय? केहू कुछ कहिस का स्कूल मा? अरे बड़कई जिज्जी, केहू हमका स्कूल मा कुछ नहीं कहिस। तू हमार एतना ध्यान धरत हू, हम नहीं जानत रहिन। हम तोहका जबे हुए तबे चाहे जवन कुछ सुनावे लागत रहिन है। आज तोहरे वजह से हमार नौकरी बच गई, नहीं चली जाते। नौकरी चली जाते? एक कसक नौकरी चली जाते? अरे जिज्जी, जवन फैलिया लइके गए रही हू, उ फैलिया आज ना जेके पास रही ना, ओका प्रिंसिपल सर जी निकाल देहे स्कूल से। हमहू भुलाए गए रहिन, भला कहा तू पहुँचाए दिही हू, नहीं तो उ फाइल ना रहते तो आज हमहू के निकाल देते। तू हमका जिज्जी आज बचाए लिहू, हमार नौकरी बचाए लिहू। अरे, अरे छोटका, तो एमा रोवे के कौन जरूरत है? काहे ताई रोवत है? हम तो गए रहिन कमरवा मा, देखिन मेजी पे धरी रही है, तो हम कहिन कानी कौनो जरूरी फाइल ना होए, छोटका के भुलाए गई होए, आपन पढ़त लिखत रहत ही, लाओ दे आई जाए के नहीं, काम वाम लागे तो का करिहैं, यही ताई हम लइके गइन है। चला अच्छा, कामे लाग गवा, अब भले हम दे आइन, हाँ सही बात है, और एमा रोवे गावे कौन जरूरत है, कसक नौकरी चली जाए, हम तोहार चीज के इतना ध्यान धरत रही थे, तोहार नौकरी थोड़ा वैसे जाए देवे, अतनी मेहनत कइके तो नौकरी पाए हा तू, और तोहार नौकरी ऐसे कसक चली जाए? अरे जिज्जी, हमका माफ कर दिया, हम तोहरे साथे बहुत गलत करे यही। चुप हुआ, चुप हुआ, अच्छा, रोवा ना, रोवा ना। चला पहले अब नौकरी वोकरी थोड़ा छूट गया है, जब रोवत यहाँ। चला बनाई ही जौन, चला खा चल के पहले खाए का खा, स्कूल से आवत यहाँ तुरंत रोवत यहाँ। देखू मम्मी, बड़कई मम्मी कितनी नीक है, मुला तू हमेशा उनका बिगड़त रहत रहू ना। आज देखा तोहार किताब मम्मी दे आई ही, नहीं तो आज तोहार नौकरी चली जाती। हाँ बेटवा, कहत रही न तोहारो कितना ध्यान धरत रही हमरे जाए के बाद में, मुला हम तबो जबे हुए तबे सुनावे लागत रही, मुला अब कुछ न कहबे, हमसे गलती होइ गई, हमका माफ कर दिया जा सब केहू। अच्छा, अच्छा, चुप रहा, का ध्यान धरत रही ने, हमार बेटवा ना लागे का? हैं? हमार बेटवा ना है? हमार जैसे नैन्सी है वैसे गोलू है, हमरे ताई ध्यान तो धरबे करबे। का हो एक लड़का खाए के देबे, एक लड़का के ना देबे? और चला खा चल के बताई तू का। हाँ, हाँ, जिज्जी, चला, चला, खाई चल के सब केहू खावा जाए। तो बहिनी जीजी हरी देखू हमरे छोटका कौनी तिना करत रही ही। हमका चाहे जब पावे चाहे जौन कह दिए, आखिर आज हम अपन इनकी फाइल वाइल कितना ध्यान हम धरते रही न भाई सब का हो के, और घरे में रहत रही इतना तो हमार फर्ज है सब चीज के ध्यान धरी। इनके फाइल जानो आज जरूरी रही कौनो दिए का सरवर जी का, तो ये अपन भुलाए गए रही ही। पहुँचा दी न वही ताई आज मार खुश होइ गई। चला अच्छा, जौने टहली से हमरे खुश होइ जाए, कौनो बात नहीं, जवन करिए बेटक का सुधर जाए जब ऐसे। अच्छा, आवत यहाँ भाई स्कूल से सबके वहाँ भुखान जाइत है, सबका परसे खाए का। तो बहिनी जीजी हरू बतायो भाई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हुआ तो वीडियो के हमरे लाइक कर दू, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दू, जौने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।